पहले पकड़िए तो गड़िया सीज कर दी। रुका बाबू, एक हम जुगाड़ करते हैं, 50 रुपये में काम होइ जे। 50 रुपये में? No, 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 no. अरे बताओ, हथौड़ी काहे ना लाए? एके घोड़ी हम लाए बाटे। भैया। हाँ। अस्पताल ले चले के पड़े, 15,000 रुपया खर्चा लागे। फोड़े ना चाहिए भैया, ऑपरेशन होई, जोड़े पड़े। साहेब, एक मिला आवत है। बे, गाड़ी रोक, गाड़ी रोक, साइड ले, साइड ले। का साहेब, जब आपका मराइन का है, तो कोनो ट्रक के सामने कूद जाए, एक्के दाम निपट जाइए। आप दो चक्का के सामने कूदत आ, केवल गोड़े हाथ टूटे बस। तबे साले हम ये मारे बरे खड़ा है, तोका वर्दी ना दिखाता है हमारे, हैं? क्या ते मारा का बहिरा का बेटा है, हैं? गहिर वहिर कुछ ना है बा साहेब, खड़वा खड़ा ही हम। एक काम कर, गाड़ी के पेपर कहाँ बा? साहब, कई दिन गाड़ी टेपर। अरे, के तोका हम गाड़ी टेपर कर कहत ही? पेपर कहाँ बा, पेपर? का साहेब? पेपर कहाँ बा? साहेब, उ तो बोर्ड ऑफिस में बा। अबकी हम पासो है साहेब, मिठाई खियावे जरूर आउब आपका। ए साले बहिर, वो पेपर की बात ना करत ही, गाड़ी के पेपर कहाँ बा? साहेब, उ तो घरे बा। अब हेलमेट? का साहेब? हेलमेट? उहो घरे बा। साले नहीं के, जब हेलमेट रहत का करे लइके ना चलते? साहेब, समझत नाहीं न का कहत है। तोरे एस ना समझबे, ना तोरे पास पेपर है, ना हेलमेट है, तोहार 10,000 चालान कटे। साहेब। हाँ। कहत ही। का बा कहत, बताओ। साहेब, कुछ ले दई के। अबे साले, हम बहिर नहीं ना, बहिर तैं है। एक काम कर। नाम के के लेई साहेब? अबे एक काम कर, कहत ही। हवलदार वह बाटे, उन्हें जा 500 दे दे। ठीक है साहब। जा। हवलदार साहेब। हाँ, बोला। दरोगा साहब कहे जा हवलदार से 500 ले ले। तो साहेब, 500? हाँ, हाँ, 500। ठीक है। जल्दी करें साहेब, टाइम ना बा। रुक, देत है। ले, जा निकर जल्दी से। चल गाड़ी लेके निकल हियाँ जल्दी। और आगे से ध्यान दे रहे, हेलमेट और कागज लेके चले। निकल जल्दी। बाबू। का बा? चेकिंग लगाए हैं। उ तो हमहू देखत है, चेकिंग लगाए हैं। तब तो घरे का हेलमेट ले लिया, ओकरे बाद जानत हा, ना लेबू ओका, हीरो बन के घूमबू। अरे तो बाबू, अबे देखा, हम मौसी खिया गए रहे, 500 रुपया बची है ना, वह दे दिन जे छूट जाओ जे। हम 1 रुपया न देब, ठीक है ना, अठन्नी तक न देब। और तब तो साले कागजो हेरवाए दे बात हुआ है। अरे तो यार, हम जान जान थोड़ी हेरवाए है, अब हेराई के का करी अब? साले पकड़िए तो गड़िया सीज कर दी। रुका बाबू, एक हम जुगाड़ करते हैं, 50 रुपये में काम होइ जे। 50 रुपये में? No, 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 no. बस बाबू, बैठा। तोले लेके गोड़वा तोड़ दूँ, ई कौन जुगाड़ आटे? अरे बाबू, 50 रुपये में काम होइ जे, पट्टी बन्हा दे, बस बैठा तू, बस। अरे मारा गोड़ तोड़ डाया। अरे बैठ बे। अरे बाबू। साहेब, ए रुक, गाड़ी रोक। हेलमेट कहाँ बा तोहार? साहेब, घरे बा। अच्छा, घरे बा। चालान कटे तोहार। ए साहेब। हाँ। हम इमरजेंसी में जात रहे, असल में बाबू के हमरे नहीं तनिक फ्रैक्चर होइ गया, अस्पताल जात रहे। या। एक काम कर, जल्दी ले निकल। हाँ, निकल साहेब। जल्दी। रुका बाबू, दवाइया करा देते तोहार चल के। रामलाल। हाँ साहेब। एक काम कर, जौन 2500 रुपया कमाई भा, ओकर लावा। केस 2500 साहेब? 1500 रुपया। 1500? हाँ साहेब। तोरे पास 2000 रुपया रहा है? हाँ। 500 दिस, कितना हो गया? 2500 ना हो गया? साहेब दिहिस नाय, हाँ। ओका 500 तू देवाया है ना। हम ओका देवाए हैं? अरे जब पूछे कहे 500 साहेब तो कहा हाँ। अरे यार रामलाल, एकदम तू पागल है का? ओसे लेके रहा 500 रुपया। का साहेब, हम तो 500 दे दे ओका। दे दे है यार, बे यार, हमका काम तो तोहरे यार निकल गया, मिला जाए तो मेहरारू बैठा रहा। ले। हम तो 500 तोहरे न काटब। साहेब, फिर हमार दे दे। का दे दे? चला आगे। कब अबे झन्नो तैयार ना बा का? का बाबू? हाँ। हमका कैसी प्यार बा? तू परेशान प्यार भोग नहीं कहते, झन्नो तैयार भग नहीं कहते। पता ना का कहा थे। साले कहती झन्नो तैयार भग नहीं। आखिरी खीला बचा बा, वही ठोकत आई। दोपहर हो जाबे, खीले ठोकतिया तू, ठोका जल्दी ओका। तू कुछ कई लेवा करा। अब अरे बताओ, हथौड़ी काहे ना लाए? एका घोड़ी हम लाए बाटे। ससुर के नाती हथौड़ी कहती, हथौड़िया कौनो दिन काम में आए? हाँ, तो ई बोरवा में बाटे। बोरवा में बाटे साले, हथौड़िया लाए ठोके हो तू तो। के पोंकत है बाबू? पोंकता साले, पोंका एक दुनिया के नाटक आवत है। ठेठी डाले साले कानवा में तू अपने। लाठी केकरे डावे का? हम ना डावे का। ससुर के नाती लाठी ना कहती, जल्दी बनाई लेके आवा अब। समझू? बहुत ऊंचे सुनत क्या तू? कहत है बाबू? हाँ। सीमेंटवा ना आया अबे तक, कहाँ रह गवा? सीमेंटवा आवत है यहाँ लेके। एका ठोक दी नहीं और रेता तू चाल ले, ठीक है? साले बुढ़ाई तो रेता चाली हम। का कहता है? हम सरहिन कहे रे का बनवाई तो का हम। ई बुढ़वा पता ना का बरबरा दे देता है, कुछ समझे में ना आवत। कहत है? हाँ। अबे तक लेबरवा ना आया है निक्को। अरे लेबरवा आवत है, पहले तैयार करा, कमो दोपहर से लगा लागे। पता ना कैसी हम प्यार करी, लेबरे ओबरे से प्यार ना कर पाऊ, बता देते ही। ये सारे तोहका मन कहा था, ईंटवा उठा के दे मारी हम। बस लाई चला। का? लाई चला एका। हाँ तो लाई चला, ठोक के बनाए हम आई। कर ऐसे बिगना बंद है। के के झिकना हम बनाए? झिकना ना साले, ई खिलवा कैसे मारे है? ऐसे मार जात खिला? हाँ, तो एक टांगे भी ना बनाए ही हम, टांग के झारब रेता। अच्छा जाना गिरस्ती की आटे, बिगना चाहू, रेता चार एक बार ले जाबू, घरे में टांग देबू। या, एक आधे खिले नहीं मारे बाटू। जहाँ सारे एकदम बैकला एकदम। पता ना, जा, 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 को साइकिल लेके हम कतौ न जाब। रुका रहा बाबू, तोहार इलाज करवा देते, काहे परेशान आ? उतरबे? अच्छा, बैठा रहा, बैठा रहा। ए भैया, कहा था यार बाबू के नहीं, हमरे पट्टी करे के रहा। का? अरे नहीं बाबू, पट्टी करे के रहा ने यार। हाँ, तो हो गए। हाँ, तो देखा यही गोड़वा में जो ना चोट लाग गया है। अच्छा, खोट लाग गया है। अरे यार, खोट ओट ना, चोट कहत ही। अच्छा, चोट। हाँ, चोट। हाँ, तुरंत इलाज कर देते हैं ना, 5 मिनट लागे। 5 मिनट? हाँ। हाँ, हाँ, तू करा। ये कर रहे हैं कि खटिया उठिया पर बैठा हुआ कुर्सी उर्सी। वह कहत रहे बा, हुआं चलता हो। चला, चला, चला बाबू, उतरा। तनिक उतारा यार, उल्टा पड़ता है। अरे, अब का बताई? ए भाई, तनी हाथ लगा देता हो। पकड़ा यार। अरे, हाथ लगावे कहत है। हाँ, लगाए तो है यार। अरे, अरे, कहुआ पकड़बे यार। उतारा यार इनका। अच्छा। उतारा। अरे यार, तू बाबू, अब का बताई? देखा, संभाल के, ए, संभाल के। अरे यार, रुका यार, तू सेठ काज नहीं, कैसे, कैसे उठा बे? साले नहीं के हरूक नाटी उल्टा गोड़े मार दे यार। रुक जा बाबू। ऐसा सारन पता ना कहाँ से। अरे यार बाबू, बनता ये तरह, चला। आई। अरे शांत रह, आराम से। आई। 1 मिनट, यहीं बैठे बताई। आई। अरे सही होइ जाए बाबू, टेंशन न लिया, 50-60 रुपये काम है, बस दवाई दे देइहैं, पट्टी लगा, मतलब बांध देइहैं। अरे करवावा जल्दी। ए भैया। हाँ। अरे तनी देखा यार, ये गोड़वा यार, ये गोड़वा यार। से पिरात है। असल में यार भैया, ईंटा से मार दीन है ना। हाँ? ईंटा से मार दीन है। अच्छा, भीटा प मार दे। अरे यार, भीटा प ना यार, गोड़वा प मारे है ईंटा से। चला ठीक है, रुका, देखा दे। हाँ। दबावा जी। आई। आराम से, पिरात है। अरे सूत के नाती, काकरा तेज मारू, फिर पिराए न, जानत ना रहू। देखा, बच गया होगा कि नहीं? हमारे हुआँ 5-6 हजार रुपये देइ क पड़त चालान में, हुआँ 50-60 में काम होइ जाए बाबू। अरे तोहरे पिरात हो, तू जनते। आई। भैया। हाँ। अस्पताल ले चले के पड़े, 15,000 रुपया खर्चा लागे। 15,000 रुपया? हाँ। केथा क हो? गोड़वा टूट गया है, हमारा रात पड़े, ऑपरेशन होए। तोड़े गाना मैन गोड़। अरे तो बाबू, अब हम थोड़ी जानत रहे इतना तो कमजोर गोड़ है, सनाई खाम, साला धीरन से मारे टूट गवा। साले बुढ़ान हड्डी है, तोका ना पता है। साले वहाँ 500 रुपया में काम हो जात। तू साले चला, 15,000 रुपया लागे। ए भैया, हम कहते पट्टी उट्टी बांधे काम न होए? नहीं, कि फट्टी बनवा दे। ए भैया, परेशान ना हो जा, तू सब 5 मिनट लागे भाई, एक गोली खवाओ इनके, तुरंत टट्टी बंद हो जाए। अरे यार, टट्टी की बात ना करता, हाँ? हाँ। गोड़वा में फट्टी बांधे की बात करता हाँ। ऊ तो बांधी जाबे करे। ए, हम कहत ही 100-150 में काम न होइए? हाँ? अरे कहत ही 100-150 में काम न होइए? बिल्कुल हो जाए भैया। कह दे फिर। तो हरदी पीस के लगा देता ही। अरे यार, हरदी पीस के लगाए कैसे सही हो जाए यार? तू तो यार अजीब है यार, डॉक्टरी करता है कि मास्टरी का करता है तू? अबे साले ससुर के नाती, जब टूट गया तो 100-150 में काम होए, तो बड़ी अस्पताल लग चले के पड़े, प्लास्टर उस्तर चढ़े। तो उतना पैसो हमरे लगन बाबू, तुहिन रखे होबे। हम चली पैसा लगाई, भाई सनकाए दे फिर काने नीचे। अब का बताई, हम ना जानत रहे हैं तक इस तरह स्थिति तो होई जाए। ना जानत रहो तो तोड़े यार, तुहिन पैसो लगावला चल के, चाहे जहाँ से, ना त घर में रहा न देब तोका हम। आ तो चले न पउबे तू खुदे, हम जाते ही रहा, यहीं बैठा। हमारे मारे लगा, फिर तोका बता देता है। अरे हरदम मारे, मारे। अरे भैया। हाँ। कहा तई ऑपरेशनवा करावे के गोड़वा तो हमरे जानदारी में बहुत बढ़िया अस्पताल ही है। हाँ। भाई चला हुआँ जौन आटे तो 20,000 में कराए दिए। का हो, अबे तक 15,000 कहत रहा खर्चा है, कैसे अब 20 काहे लागे? वो 5,000 कमीशन रहत ना हमारे। ससुर के नाती सुनत तो पूरा तू यार एकदम बेकार है यार। मतलब 5,000 रुपया हमरे के कमीशन हुलबे, मतलब दोस्त होई के यार तू कमीशन हुलबे। देखा, हम कमीशन आपे भूलित ना है भैया। ए यार, चाहे जौने अस्पताल में ऑपरेशन कराए यही। एक काम कर बाबू यार, तू चला यार, कतौ तोहार इलाज करा, ई सारा बहिर बलाए। ना, अबकी गूंगे के लगे लग चला चला, अबकी बहिरे के लगे लाया। अरे तो यार बाबू, हम कहे यार सस्ते में काम होए, उठा, ए छोड़ बे, रह दे, ना कराउब हम। फोड़ दे। अरे यार। फोड़े ना चाहिए भैया, ऑपरेशन होए, जोड़े पड़ी। साले, छोड़े कहा तही। फोड़े, फोड़े रहते हैं। ले चल हमका अस्पताल जल्दी भाई। चप्पल पहने, चप्पल। ला चल गाड़ी तक लदवाओ। पकड़ा। चल बाबू, खड़ा हो, खड़ा हो। बाबू, आराम से थाम के चले। अरे यार। पिरात है बेटवा। अरे रुका, चलता ही इलाज कराए तो है।